उठाइए ना। ई के के नंबर है? हेलो। हेलो। के बोलता है? हम शर्मीली बोलता ही। शर्मीली, के के नंबर आ रे? ई हमरे सहेली के नंबर आ। अच्छा। कहाँ बाटू? ई झनक्का के अरारिया में बाटे, जल्दी आवा भाई, नहीं देर होता है कि। आवत है, रुकी जा 2 मिनट, बस पहुँचे वाला है। हाँ, 1 घंटा। अरे हाँ जी। लेकिन एक सेकंड। पता ना कहाँ रह गए। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। अरे, ले पकड़, तोरे खातिर नया फोन लेके आए। ई नवा रे, ई हमारा। क्या बात कर रहे हैं? क्या बात हो? बस। हमका इतना मया आत है। बहुत मया आई है। अब रोज फोन करू। हाँ, फोन ठीक है। रिचार्जवा बाद ना है। रिचार्जवा फुल है। हाँ। 3 महीना बिंदास चलावा। ई सब हमका दे हा, तो का लेबे तू? अरे लेब काव? बैगन। तोरे खेतवा में बड़ी नीमन नीमन मटर है, 1 किलो दई दे तू, नमूना ढेर दिन से खाए के मन रहत है। जान दिया, काल संझवा के मिलब, 1 किलो दई दियो, ठीक है? अबे साले। आया, ले ले, आजा। हाँ, अबहीं जात ही, अबहीं हमका थोड़ी काम है। गजब टू। ठीक है? बतावा ले रमवा के मर्जी, ये हमार जवानी जुराई जाती है, इनका बगौती यार के निमोना के पड़ी है। दूसर के हम मन से भी होतन, तो और कुछ मांगतन, ये मटर मांगे आया है। लेकिन एक सेकंड। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? कहो, का करे आया तू? काम करे भैया। अच्छा। अरे तो कम से कम वो फरुआ चलाओ तो लतोई मारे जा। लतोई मारी? अरे उनको जल्दी हो जाए। कौन है रे? ये भगवान, क्या जुल्म है। अभी बदत है भाई। अरे यार मिस्त्री, इनका कहाँ से पकड़ के लाया, जौन लात मारे ने यार, फरुआ लाग गया हमरे। अबे यहाँ आओ। चलो भाई, देखो अब यहाँ आओ। क्या करता हूँ। हाँ बा भैया। तोका ससुर नाती मसाला में लात मारे कहे, एकरे गाड़ी पे लात मारे कहे। हमका ना पता भैया, हम जान थोड़ो रहे यार। इनका ठीक कर ना मारब, इनका दो तीन चबरा भाई। चला, हो ये गलती। कहाँ से इनका लेके आया? अरे यार, मनई ना मिलत रहे, चौक घंटा घर से लेके आया इनका ससुर का। अबे घंटा है, सही है यहाँ ससुर। इनका ना मारे के अलग। मसाला में लात मारा, फटाफट मिलवाओ, हुआं देखा था, अच्छा झुरा दिया है। ऐसे? हाँ, ऐसे ऐसे गोल गोल घुमावा ही में। अच्छा। चलो। प्रेशर आ गया, प्रेशर आ गया। अरे नितिनवा। हाँ। निकल जल्दी। अरे रुका रहा यार, अबे उबे भाई है तू। अरे निकल जल्दी निकल। A few moments later. लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? निकल बे रे, आधा घंटा हो गया। निकरा तो ही यार भैया। आज कचरबो करब वहीं तो का। अबे साले। प्रेशर दाबे यार भैया, रुका रहा है यार। आज तो आधा घंटा कौन प्रेशर दाबत रे? आगा पहाड़ करे यहाँ गुजरी तू यार। का बा? आधा घंटा से गा हा, का लैट्रिन में बैठ के प्रधानी लड़त है का? भाग यहाँ से। लेकिन एक सेकंड। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? का हो? का लिख के बहा देत हा? अरे चुप, हम आपे तकदीर लिखत हई। तकदीर? हाँ। काहे? भगवान गड़बड़ा दीन रहन का? और का, वो गड़बड़ा दीन रहे हैं। अबे साले। हाँ, कुछ चीज ऐड ना कर पाएन। हाँ। जैसे कि गाड़ी से घूमे वाला, हाँ। खूब पैसा उड़ावे वाला, हाँ। और लौंडियाबाजी करे वाला, ई सब ऐड ना करे रहेन, हम ओका पे ऐड कर लेत ही। ठीक है? तू तो कबो स्कूले ना गा हा। लिखत कैसे है यार? यार, हम कहते तोसी का मतलब है यार? लिखे, हम लिखत बाटे, पढ़े के उनका है, मिला मिला पढ़ लेंगे, तू लिख लेंगे से। हाँ, सही है।